बाबू, अब हमार तोहार बियाह होइन गा है। हाँ। अब तू सिर्फ बताओ, तोहार इच्छा का बा, तुका का का चाहे जिंदगी में? बचपने से हमार एक इच्छा रही बाबू कि हम पढ़ लिख के एसडीएम बनी। एसडीएम बने के? अरे, तो जब तक आलोक जिंदा है, तुका कौनो दिक्कत नहीं ना। तुका एकदम पढ़ा लिखा के जब तक एसडीएम ना बना देब ना, तब तक हमरे अक्कल ना आला, ठीक है? ठीक। तुका एसडीएम बना के हमार जिम्मेदारी है। ठीक। तू चला। हेलो भैया, आलोक बोलत है। भैया, मेरी सैलरी नहीं आ रही है 2 महीने से। आपकी शॉप से कुछ किताब चाहिए था भैया, अपनी बीवी को पढ़ाना है ना, इसलिए। ठीक है भैया, धन्यवाद। हेलो, तो आज सारी किताब खरीद लेही कौनो न कौनो जतन, ठीक है? कैसे कैसे खरीदे, हमइन का पता है। इतनी महंगी महंगी, इतनी महंगी महंगी किताब मिली है, लेकिन कौनो न कौनो तरीका से खरीदिन। अब अच्छे से पढ़ाई करू, नहीं तो मारब तो हम मुँह टूट जाए, ठीक है? हाँ यार बच्चा, एक बार तुमका हम एसडीएम के पद पे देख ली, बस यही हमार एकदम आखिरी इच्छा है। अरे अरे, टेंशन ना ले, हम वो इच्छा तोहार पूरी कर देबे। किताब पूरी लेहे आवा ही, जौन एक दो किताब बाकी है, हम जाके लेहे अब दोबारा। एक बार बस तुमका देख ली, तू चार चक्का में बैठ के आवा एकदम बढ़िया से, तब एकदम दिल का तसल्ली मिल जाए हमरे। चला ठीक है, आइ गइन घरे पे। हमार भौजी हरदमे पढ़ती रहती, उनका कबो छुट्टी नहीं रहते पढ़ाई से, और हमार भैयो पढ़ावत रहते, पढ़ावत रहते। देखा नहीं, एसडीएम बन जाए, हमरे भैया के भगाए दिए और अपना राजा खाना रहा। हम का करे, हम तो जाइए अपन समोसा खाई, अबे चुकाए ना, ना जाते खाए। तो बरसात के मौसम में तन्हाई के आलम में जैसे मौसम का आना जाना लगा रहता है, बदलता रहता है मौसम, इसी बीच इसी ही तरह खबरों में भी बदलाव होता जा रहा है। हाँ तो दोस्तों, न्यूज़ 420 में आपका स्वागत है। जैसे मौसम, अभी मैं बात कर रहा था कि जैसे मौसम लगातार बदलता जा रहा है, वैसे खबरों में भी लगातार परिवर्तन होता जा रहा है। और इस बदलते हुए खबरों के बीच में हम आपको ऐसे शख्स से मिलवाएंगे आज कि आप ऐसी न्यूज़, ऐसी खबर कभी सुने ही नहीं होंगे भविष्य में। तो हम चलते हैं आपको उस शख्स से मिलवाने जो व्यक्ति कुछ समस्याओं से पीड़ित है। तो चलते हैं। हाँ तो दोस्तों, ये ऐसे शख्स हैं जो सुल्तानपुर से बिलोंग करते हैं और लगातार रोते हुए चले जा रहे हैं। सुल्तानपुर में बारिश तो नहीं हो रही, लेकिन इनके आंसुओं की बारिश रुकने का नाम ही नहीं ले रही है। तो हाँ, आइए दोस्तों, हम अपने न्यूज़ 420 के सभी दर्शकों को बताना चाहते हैं कि हम इनसे रोने का कारण पूछेंगे कि आप क्यों रो रहे हैं। तो सर, बताइए ना, आप काहे रो रहे हैं? तोहार मेहरारू पढ़े है कि ना? हम पढ़उबे ना भए। तोका भैया पढ़उबो न करे, जानता है? काहे? अरे भाई, अपने मेहरारू को शुरू से यार पढ़ाइन। हाँ, हाँ। पहले इंटर तक का पढ़िस, हाँ, हाँ। तब ओका साथ देत रहिन। हाँ। फिर ओकर बाद दोनों जने के बीच में प्यार होइगा। हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, प्यार होइगा, फिर शादी कर लिहिन दोनों जने। हाँ, हाँ। फिर ओका कहिस हमका पढ़े जाए का है इलाहाबाद। हाँ, हाँ, हाँ। ओका इलाहाबाद में लइ जाके एडमिशन करवाइन। हाँ, हाँ। कहिस हमका एसडीएम के तैयारी करे का है। हाँ, हाँ। भाई, ओके एसडीएम के तैयारी करवाइन यार। हाँ, हाँ। एसडीएम होइ गए। हाँ। फिर भाई हमका छोड़ दीस। तो छोड़ दीस तो का हुआ सर उसके आगे? उसके आगे भैया यही हुआ ना हाँ। कि कहने का मतलब, जैसे खरबूजा खरबूजे को देखकर रंग बदल देता है, हाँ, हाँ, हाँ। गिरगिटान जब पेड़ पे चढ़ता है तो रंग बदल देता है, हाँ, हाँ, हाँ। वैसे हमारी औरत जब एसडीएम पद पे हुई, उसको जब पैसा दिखा ना, तो उसने अपना रंग बदल दिया और उसने हमको छोड़ दिया। हाँ, अच्छा, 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 अच्छा। तो इसके विषय में आप और कुछ कहना चाहते हैं का? नहीं, हम इसके विषय में सिर्फ एक बात कहेंगे कि आपके जितने भी दर्शक हैं, हाँ, हाँ। हम आपसे इतना कहेंगे कि आप अपनी मेहरिया को मत पढ़ाइए, हाँ, हाँ। अपनी आप बिटिया को पढ़ाइए, उसको आगे भेजिए, हाँ, ठीक है? हाँ। तू बोला कुछ यार। हाँ, तो दर्शकों, आपने देखा, ये कह रहे हैं कि बेटी पढ़ाओ, बेटी पढ़ाओ, लेकिन बहू मत पढ़ाओ, बहू मत बढ़ाओ। मतलब, इनके कहने का मतलब है, मेहरी गोर हुए या करिया, लेकिन छिनार ना हुए। अब बेटवा रहे चाहे जितना महेंद्रा, लेकिन गंवार ना हुए। तो इस बदलते हुए खबरों के मोड़ में हम आपको आगे ले चलते हैं। हाँ, तो दोस्तों, भाइयों और बहनों, खबरों के इस नए मोड़ में हम यही कहना चाहते हैं कि ऐसा व्यक्ति जिसको देखकर गुंडे, बदमाश, चोर, लुटेरे और यहाँ तक कि आतंकवादी भी अपना रास्ता बदल देते हैं और दूसरे रास्ते से चलने लगते हैं, सुधर जाते हैं कुछ लोग देखकर, तो ऐसा ना करें। और इन्हीं चंद खबरों के साथ में हम न्यूज़ 420 से विदाई लेते हैं। जय हिंद, जय भारत। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ यार आप बहुत अच्छे होंगे। तो वीडियो कैसी लगी यार आपको? अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ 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 यार वीडियो को लाइक कर दो। और हाँ, अगर यार वीडियो में कोई गलती हो गई हो, कोई भी बात आपको बुरी लगी हो तो यार उसके लिए हाथ जोड़ के आपसे सॉरी है, माफ़ी चाहूँगा, क्योंकि अभी उतने बड़े कलाकार नहीं हैं, जो भी हैं सब आपके सामने हैं। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।